अच्छा आओ बहिनी मोटका, तुहू बाटी हो, मने यही गर्मी मा गरम गरम चाह पियाई के हमन के दिमाग गरम करे चाहत हू का? या मोटका बहिनी, तोहरे हाथ का चाह त नीक लागत है, लेकिन ठंड मौसम मा ठंड। मोटका बहिनी, हाँ, तू चाह त एक नंबर बनावत हू, लेकिन यही गर्मी मा चाह पियत पियत पसीना छूट जाई, पसीना। कौनो बात नहीं काका, ना पिए के हुए त ना पियो, ना पियो दादा, ही गर्मी मा का बताई, हमें पनिया लाके दे दिया करहा। का करी, गरीब दुखिया बाटेन, हमरे फ्रीज उरीज नाई बाटे, फ्रीज उरीज। अरे त बूढ़स कहि का खरीदो फ्रीज, बिटियन का दिया के दाई झाला बाला कुल दियत हई। आ देखत हई, वहाँ बुढ़िया के फुसलावत हई, वहाँ बुढ़वा का 50 लाख रुपया खरीदी तोहरे आदमी के बेचे चाहत हई। अरे उनसे बदलवा हम अपने हिसाब से लेबे इंस्पेक्टर साहब, अपने हिसाब से। बस आप सब हमार कहा नाई माना जावा जाई। हाँ, बस इतना एहसान कइ दिया जावा जाई हमरे पे। एहसान के कौनो बात नाई बाटे, तू बड़ी सोझ मेहरारू ही गाँव भरे मा। गाँव भरे में इनके सास पतोह में झगड़ा, उनके सास पतोह में झगड़ा, लेकिन यही तोहरे घरे देखित बाटे, तोहार सास 50 लाख खरती तोहरे मर्दे के बेचत हई, लेकिन झोटा उखरौल भय नाई तोहरे सास पतोह मा। इक नाते कही त तू बहुत समझदार ही, बहुत समझदार। हाँ, त कही त बाटे, तोहरे यही समझ बुद्धि से एक दिन बूढ़ा का झटका लागी यस कि वन्हे हार्ट अटैक आई, दरिये हार्ट अटैक। अगर कौनो परेशानी होई ना, त कंप्लेन लिखावा चल के थाना पे अपने बूढ़ा के बारे मा। कंप्लेन लिखावा कि तोहरे तीनों जनी का सतावत ही तोहरे सास, आ तोहरे मर्दे का जबरदस्ती दूसरा से बियाह करवावत हई 50 लाख खरती। चल अब जेतना तोहार सास करे बाटी कांड ना, डबल डबल पे करे के परी वन्हे वही जलिया मा। नहीं, नहीं, इंस्पेक्टर साहब, ऐसन कौनो बात नहीं बाटे। तोहरे दुन जने तो जनते बाटे आओ, बूढ़ा भले बाटी बेकार हमारे, लेकिन हमार बुढ़ऊ बाटी नीक। यही के नाते बुढ़ऊ की इज्जतिया खरती हम छुपाई मारे रही थे, लेकिन जहाँ तक सबर हुआ था बस वहीं तक का है। टेंशन न ले, हमार ललकी दखनहिया उते होइहे तोरे लोगन के मूड ठंडा करे खरती, कुछ लई के ठंड ठंड। का जरूरत रहे घमौं भेजे के? तोहरे गाँव में दुकनिया तब नाई नीक बूक बाटे कि दुकान उकान रहे, लई आवो दुकानिया पे कि चौराहा पे गए होइहे बेचारा उलुआ। अरे इतना तो बनत बाटे। पिया, पिया भैया, पिया चाहिए, या काका, पिया चाहिए। मने देख रे दीदी, ई पुलिस वाले आए बाटिन बड़की भौजी से खातिरदारी आपन करवावे, या गुड़ियावा कहिए रही रे दीदी, गुड़ियावा कहिए रही। अजरिया जाई कुल देख के त हमरो माथा चकरात बाटे। मने काव से काव हुआ त हमरे कुछ समझ नहीं आवत कुछ। ई मटकी त सबके अपने बस में कइले थी, मीठी मीठी बात बोली के। हाँ, काश हमरन का मीठी मीठी बात करे अउते, त हमरा सबके अपने बस में करतेन, चाहे कलेक्टर होते, चाहे नेता होते कहूँ के, हाँ, नहीं तो चाहे मुकेश अंबानी होते, हमरो अपने बस में कर लिया जाता मीठी मीठी बात बोल बोल। लेकिन हमन के आदत बाटे, पिछवाड़ा जरी जाई, लेकिन अपने रंग में बाउल। कहा नहीं बाटे, घुमची के पिछवाड़ा जरी जाए, घुमची अपने रंग में बाउल, उहे वाली बाटे। हमरा निके गर्दन कट जाई, लेकिन केहू से मीठी बात नहीं बोलब। अच्छा ठीक बाटे, हुज्जत ना कर, हुज्जत ही मेहरारू कहूँ का हुज्जत ना कर। चल अम्मा के बतावा जावा जाए, चल कि मटकी उन्हन के अपने बस में कई यही पुलिस वाले के। चल। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। पियो काका पियो, चाहिए काहे ना पियता है? का करी बहिनी, गरम बाटे चाहिए, तनी बस सेराई जाए, सेराए मानी था साझ होइगा बाटे, लेकिन बहिनी गर्मिया तो वैसा बाटे, बयरिया देखा थी धहाकार कस बहत है, कस बहत है बयरिया। अरे कहाँ ना गति कस बहत है बयरिया, इतना बयार बहत है, इतना बयार बहत है कि का बताई। हाँ तो अम्मा ही बनी जा दसवा, कई रोक दिया बयरिया, कई रोक दिया मटका ना, अब हमारे भी एक झापड़, चल हमरे संगरी चल। अरे रुक तो दीदी, कहाँ लइके जात है हम्मै? रुक तो। ए जीजी, जीजी आओ, हला दई दियो, हला दई दे अपने मेहमान के। देखो ठंडा ले आए जीजी, वो कोका कोला। यही गर्मी में जब कोका कोला मिल जाए पिए का कोका कोला, तब बात बनी जाए बात। ए हमारे जीजी, हला। ये हमार माई तोहे हम महंगो महंगो बताए रहे हैं ना, लइके आया, कौनो महंगो का ठंडा उंडा कुछ लइ आए होती, तो ई का लइके तू चली आई हो का? जीजी, कोका कोला, कोका कोला। हाँ, हमार माई हमहू जानी त बाटे कोका कोला हुए, कोका कोला, कोका कोला हुए के बाटी हूँ। अब जब लइ आ बाटी तब का? उतने दूर गई, उतने दूर से आयु, आ हमार बात नहीं है मानियो। ठीक बाटे, अब दे दे दियो, पी पी लिए, दे दे दियो। ये हमारी जीजी, दी बाटल एक्स्ट्रा लाए बाटे, नहीं एक्स्ट्रा। जीजी हाँ, अच्छा ठीक बाटे, चाहे तू एक्स्ट्रा लाओ, चाहे एक्स्ट्रा लाओ, बहिनी है या दखिनाही, त हम का करी, का करी हम? तुम्हार त खुश होत चाही जीजी, काहे कि मेहमानन के बाद हमरन का बतरी हुआ कोका कोला पिए का हमनी के। या दखिनहा बिटिया, दखिनहा बिटिया, कल्लू बाबू तहार जात हैं पढ़े वढ़े तार बेटवा हो। हाँ हाँ, त पढ़ावो लिखावो, कुछ बनाई दे, यक्के ठू तोहरे बेटवा बाटे। मने यक्के बेटवा बाटे, इहे किसानी करइबू, बेटउआ से किसानी करइबू? नाहीं, ओका पढ़ाई लिखा के डॉक्टर बनाई दे, चाहे पुलिस बनाई दे, कुछ ना कुछ त बनाई दिया ओका, ठीक बाटे। आप सबके दुआ कृपा हमन के संगरी रही, त हमार बेटउआ कुछ ना कुछ जरूर बन जाई, इंस्पेक्टर साहब। का रे दखिनाही, जब तोर कलुआ पुलिस बनी जाई, त तोका त कहिया पुलिस के माई। अच्छा, हमार जीजी मजाक ना करती त नीक रहत है, नहीं तो। मने तू का चाहती, हमार मजाक उड़ावे चाहती हो? मने गलत कुछ थोड़ी ना बोली तो बाटे। तोका कहिया पुलिस का माई, आ हम्मा कहिया पुलिस का काकी, आ बड़की जीजी कहिया पुलिस का बड़की अम्मा। केतना मजा आई सुनत नहीं रे दखिनाही। का हुआ रे, का हुआ? अपने में का मगन बाटे दुई के दुनो मिले? आ? या ललकी दखिनैया, का होइगा? कुछ नहीं जीजी, कुछ नहीं। हमरा तो बतुआत रहन ऐसा कुछ छोट मोट बात। जौन लइके आए बाटी हमें जबरदस्ती हमार माई लोग, अगर कौनो काम के ना बात रहा ना, तो तोहरे दूनो जनी का हम कपार फोर फोर देबै। लिलारे से खून बही तोहरे दूनो जनी के, जानी जाए। अरे अम्मा, ताक तो, ताक तो पहिले बाहरियन, तब हमन से बोले, ठीक बाटे? तब हमन के डांटे, हमन के मारे। का ताकी बाहरियन, ऐसन का बाटे ताके लायक दादा, जौन तोहरे लोग हमें उठाए लाए बाटू इतनी दूरे से? पुलिस लोगन के बोलाए हन हम गुड़ियावा के छानबीन करवावे खरती कि कहाँ हई गुड़ियावा, के किडनैप करे बाटे। त मटकना बैठाई के खातिरदारी करती, खातिरदारी। और त और अम्मा, हम्मई त लागत है दाली में कुछ काला बाटे, काला। अम्मा हो, जहाँ तक हम्मई लागत बाटे ना, एन्हन के पहचान के हुआ पुलिस, एन्हन के पहचान के जानी। और त और अम्मा, जहाँ तक हम्मई लागत है, एन्हरही किडनैप करवाई, एन्हरही। तब इन्हें से हम कहित बाटे, कलिए से हम कहित बाटे कि एन्हरही किडनैप करवाए बाटे, लेकिन अम्मा ते हमार बात नहीं मानत है। लेकिन याद रखे, याद, एक ना एक दिन ते जरूर पछताबे। जानत हियो, बिहाने हुए बनवारी भैया के सदिया, बिहाने हुए, जब दुल्हनिया ना आई त कैसन शादी? एक नाते मटकी के हमें लागत है सच्चैया मालूम चली गए, एक नाते गुड़ियावा के किडनैप करवाई लिहे बाटी। नहीं, नहीं, हमें यकीन नहीं होता कि मटकी का मालूम चली गए। मटकी जब मालूम चल जाई तो ऐसा ठीक ठाक सही सलामत हम ठाड़ नहीं होतन तोहरे लोगन के पीछे में ठाड़। जानियो, अब लिख तो हमरे पूरे देही भरे मा, पूरे देही भरे मा पट्टी लपटी जात है हाथे गोड़े मा। अपने जनवा के बड़े रिस्क में डारी के बियाहवा करवाई तो बटा बनवरिया के। अगर मटकी का बाई चांस पतौ चली जाई, पतौ ना, तो हम्मई मारी, तौलिक रुपयवा मिली जाई, रुपयवा। और हाँ, गुड़ियावा के जल्दी से जल्दी पता लगवावो। अब ओकरे माई से रुपयवा लई लियो, रुपयवा 50 लाख तोहरो लोग मिल के लई लियो, लाख लाख तोहरो लोगन के दई दिया। कै लाख अम्मा, कै लाख देबे बता? बोलन तो लाख लाख। अरे दीदी, हम्मई मालूम बाटे अम्मा जवन कहत हई, लाख लाख मतलब 5-6 लाख, 7 लाख। ए हमारे दीदी, हमार अम्मा तो बड़ी स्वीट ही, बड़ी स्वीट ही दादा। ए हमार ललका जीजी, ऐसा ठाड़ रहबू ठाड़, दई दियो, दई दो इनका लोगन का पिए ठंड ठंड, हमार बड़की जीजी चूल्हा उल्हा बारे लगी गर्मी मा। हे इंस्पेक्टर साहब, हला हला कोका कोला पियो, चाह वाह ना पियो, रख दियो चाह पानी। नहीं, नहीं, या दखिनाहा, जब मोटका बहिनी बनइबा किहइँ बड़े प्यार से, त हमरे पीबे, पीबे हमरे। हाँ, और नहीं तौ का। अच्छा, ठीक बाटे, पी लिया हाली हाली चहिया आप सब, ओके बाद हई ठंडवा पी लिया, नहीं गरमाई जाई। जानत बाटे हो ना, हमार बुढ़िया केतनी खौरिया भी बाटी, ना फ्रिज लाई घर मा, ना कूलर बाटे यही गरमी मा। देखत है अम्मा, देखत है, तोर पतोहिया तोका काव से काव कहत है, देखत है अम्मा। नहीं देखी तो हमार बिटिया रानी, नहीं देखी तो आनंद नहीं बाटे ना हम, आनंद नहीं बाटे तो नहीं मालूम रहा, अभी कल यहाँ क्या खोला का बाटे। अब आंधर के संगरी संगरी बहिरा बाटेन, बहिरा। सुनता नाई बाटेन जवन कुल बोलत हई। राई दे, अब राई दे, अम्मा, एतना ना हमनी के मने नीचा देखावते, मने हमनी के बेइज्जती करब तो का जरूरी रहत बाटे, इंसल्ट कई देते हमनी के। चला भतार काटो, चला पहिला गुड़ियावा के हेराओ, गुड़ियावा मिली जावा के बाद तोहरे लोगन के क्लास हम बाद में लगइबे। आओ, का हमें देखावे लइके आ रही हो? का हमें देखावे लइके आ रही हो? मने पुलिस वाले हुए तो का हमार मेहमान नहीं हो सकत हईन, चाय पानी नहीं पी सकत हईन? तोहरा ई लोग हमार नानी लोग है, हमरे पतोहिया के बीच में झगड़ा फंसावे आए रही, झगड़ा। बड़की पतोहिया त चलत बाटी चाल